बेटवा के जीव गवाए दिहिन मोटका जिज्जी के बूढ़ा, एकर भाग 3 हुए। तो हम आशा करी थे कि जैसे भाग 1, भाग 2 में आपन प्यार दुलार दिहे रहो, वैसे हमरे इहो भाग में आपन प्यार दुलार देबो। हमरे वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। तो भैया बहनी लोग, बहिरा पहुँच गए अपने मर्दे के साथे अपने नैहरे, और उनके पहुँचे के बाद में उनके चाचा चाची उनके साथे कवन कांड करथे, चलो आओ देखा जाए वीडियो के माध्यम से। अरे भैया, काव झांकत हो? दोनों मिला आइ गए का? अरे नाई रे छोटका, अबहीं वे दोनों मिला आवत नाई है। उन्हिन कहा तो कब से हम लखित है। हम ई सोचित है कि घरा से निखरे कब्बे नाई, और अतना देर होई के कहे नाई पहुँचे वे दोनों। अरे भैया, जनता है कि गर्मी बहुत हुअत है ढेर का, कहूँ दुकाने उकाने बैठ के मैंगो जूस पियत होइहैं ठंड ठंड। पिए जो सारउ कहे जितना जूस पी पावे। अबे घर न पहुँचे तो दियो, यही मेर शरबत पियाइब उन्हें, यही मेर शरबत पियाइब, जवन मेर के पियाइब ना कि पूरा जिंदगी में यहाँ वो शरबत पिए लायक फिर नाहिन रह जइहैं। अरे भैया, चिंता ना करो, बढ़िया से इंतजाम कर दिहन है, एक्के दाई में यहाँ एकदम काम फिनिश। यार छोटका, दिया तोहार भौजी शरबतवा तैयार किन बनाए कि नाई? हाँ, न तो भाई उन्हन दोनों आए जइहैं तो कैसे मिलइहैं उन्हन के सामानवा? हाँ, हाँ भैया, रुको, अब्बे हम पूछित है। भौजी, अरे हे भौजी। का हुआ भैया? अरे भौजी, आइटमवा तैयार किहो कि नाई? बस, बस भैया, रेडिन हुअत बाय। अरे भौजी, हाली कराओ, पहुँचहिन वाला है दोनों मिला। देखो देवर जी, मामला एकदम फिट कइ दिहा हन, शरबत वरबत बनाए के रेडी कइ दिहन। अतना तगड़ा वाला शरबत बनाए हैं भैया कि पूरे डिब्बे जहरवा यहीं में घोर दिहन है। अरे भौजी, तब तो ये बहुत तगड़ा वाला काम करे। ए, तगड़ा काम काव करे भैया, एक्के घूंट में है तो उनका काम तमाम हो जाए, फिनिश हो जाए दुनिया से वह। हाँ? भगवती के लूटू नहीं का, आवत है नेवासा लियाए, हाँ, प्रॉपर्टी ले हैं। आओ भगवती के लूटू, लियो प्रॉपर्टी तू। यही प्रॉपर्टी के चक्कर में यहाँ तुहे ना धुरिया धाम पहुँचा दिया, तो हमरो नाव कमीनी कल्लो नाई भैया। हाँ? सही कहत है भौजी, वो सरऊ यहाँ फ्री में यहाँ प्रॉपर्टी लिया, यही प्रॉपर्टी के चक्कर में यहाँ तो हम कभो कमाए नाई गन, हाँ? राह लखित है कि कब ओकर बियाह होए, कभी प्रॉपर्टी आपन सबके होए। सोचन रहा कि 20 बीघा खेत है, आधा तू ले लेबो, आधा हम, और वही में यहाँ बढ़िया हम अपने हिस्सा में बिजनेस करबे। हाँ, 5-7 बीघा के बगिया रहा, आधा तू ले लेतू, आधा हम, और बढ़िया आम लगाए के सीजनिया भरे में यहाँ बढ़िया बाजारी करा जात। सीजनिया में यहाँ का थुअर कमावा जात, लाखन करोड़ों रुपया कमाए लीन जात। हो देखो इनका सरऊ का, हमरे सबके सारा किए कराए पर यहाँ पानी फेरे पहुँचा है। रह जाओ सरऊ, कि देखी तो कैसे तू पानी फेरत हयो। अरे इनके जवन अर्थ करब हम कि ससुरारी से तो ये जिंदा नाहिन जइहैं, इनका अर्थिन जाए हियाँ से। अच्छा सुनो सब जने, वही वरी दिमाग ना लगाओ, पहले यही वरी ताकाओ। सुनो, जैसे वो शरबत पिए, शरबत पीता तो उ ट्याँ हो जाए, तो जैसे उ ट्याँ हुए, तैसे पकड़ के ओका अंगूठा लगवाए दिहो। तो रोवे बिलखे में चार मनई बटुर जइहैं, तो सब काम गड़बड़ाए जाए। हाँ, सारा अपन मेहनत बर्बाद चला जाए। अरे भैया, तू चिंता जिन करो, हाँ, जैसे वो मरे तैसे पकड़ के अंगूठवा झट से लगवाए देबे, वही ठहर हम खड़ा रहबे। तो कुल प्रॉपर्टी अपने सबके नाव हो जाए, जैसे अंगूठवा लागे तैसे उन्हें खदियर दियबे, जइहैं वहीं पे ससुरारी मइहाँ, नैहरम तो उनका गोड़ न लागे दियब। बताओ ले हाल, प्रॉपर्टी हमरे भाई का है, हिस्सा हम सब जने लियबे कि ये ससुरऊ ले हैं? सरऊ नाहीं तो नेवासा ले हैं ये, हाँ? अरे जब जीबो तब नेवासा लियबो ना, जीहिन ना देबे तू का तो का नेवासा लेबो तू? चुपाई रहो, चुपाई रहो, लागत है वह दोनों आइ गए, वह टेम्पू रोका मोहरवा पर अपने। हाँ, हाँ, मलकिन सही कहियो, वही दोनों होबे करे। चलो सब जने आपन आपन तैयारी बनाइ लियो, जैसे जैसे कहे हन वैसे वैसे करक बाय, केउ भुलायो ना तनिको। हाँ, हाँ भैया, पहले फुसलाओ, ओकरे बाद में काम तमाम करो। हाँ छोटका, एकदम सही कहो, पहले मिठुआवा जाए, फिर ओकरे बाद में सोझुआवा जाए। हाँ? चलो सब जने, पहुँच गए दोनों मिला। अरे मलकिनिया, पहुँच तो गए ससुरारी, लेकिन हियाँ केहू देखात नाई है। कहाँ गए रे मलकिनिया, तोर चाची चाचा? चुप रहते, यस मनई के बातें ना करो, हाँ? अरे जानत है, वही दिना गए रहे प्रॉपर्टिया जब लिखवावे, तो डांट के भगाए नाई दिहा रहे हो, वही से मुँह फुलाए बैठा होइहैं सब जने, निखरी नाई। अरे जाए दो मलकिन, निखरे चाहे ना निखरे, अगर वो सब ना बोलिए तो अपन सबके काम ना चले। तो यह कही था मलकिन कि भले वो सब ना बोले, ऐसा मनई के बोले वाले कोनो फायदा नाई है। ए हाँ मालिक, हम जान गए नी, सब बहुत मतलबी इंसान है। चलो अब तू अहलंगिया बेगिया धरा और हम जाए तनका नल चलाए के बढ़िया ठंडे ठंडे पानी ले आई, पिया जाए दोनों जने, और फिर तनका घर के साफ सफाई कैली रहा जाए और बनावा खावा जाए सब। फिर बिहान से खेती बाड़ी संभारा जाए। सही कहो मलकिन। चलो मलकिन, भूखियो हमरे बड़ी जोर से लाग बाय। हाँ, तनका कुछ बनाओ ना, खावा पिया जाए, और गर्मियो बहुत तेज है, तनका बेना ओना हाँको। अरे दामाद जी, हरदम इन्हीं सबका बनावा खाबो, कभो हमहू सबका सेवा का मौका दियो। ए गवैया, कब से हम सब राह लखित है कि कब तू सब आओ और हमें सेवा का मौका मिलाए। हाँ, कम से कम कुछ तो सेवा करवाओ हमसे सबसे आपन। अरे आओ, आओ दामाद बाबू, ससुरारी में यहाँ आपके स्वागत है। बढ़िया खातिरदारी करे के मौका दियो हमार सबका। आओ पधारो। अरे मलकिनिया, वो तोहार वही चाचा चाची हुए जौन अपने घर आ गए रहे। हाँ मालिक, चिन्हतो नाहीं, भुलाए गयो का? ये दोनों जन का तो जनते है, और जौन बिचवा में खड़ा है वो छोटके चाचा हुए हमार। ये मलकिनिया, ये सबे तो गिरगिटानो से तेज रंग बदलत है। वही दिना गए रहे प्रॉपर्टी लिखवावे, और आज इतना प्रेम से बोलत है। कौनो गड़बड़ बाय का मलकिन? अरे मालिक, विश्वास तो हमरे नाहीं हुअत बाय कि हमार चाचा चाची इतना हाली सुधर कैसे गए। ई लागत बाय कि यह सोचिन हुए कि प्रॉपर्टी अब हमें सबका मिलबे ना करे, तो संतोष मार लिहिन हुए। सोचिन हुए कि लाओ प्रेम से रही, अब ये सब जब यहीं आवत है रहा है, तो तनिका कटिया बिनिया कइ लेबे, वह हमार सबका फायदा हो जाए। फिर 20 बीघा खेत है, अकेले हम सब थोड़ा ना काट पीट पाइबे। हाँ, मजूर तो लगोहिन का परे। हमें लागत सोचत होइए कि मजूरिया कइ लेबे वही में, वह बहुत है। मलकिनिया सही पकड़ियो, हमें लागत है कि यह कुल सोच के ना सुधर गए सब है। ए दामाद बाबू, ऐसे खड़े रहबो? आओ बैठो, कुछ पानी दाना करो। अरे देवर बाबू, ऐसे खड़े रहबो? जाओ पंखवा ले आओ, तनिका लगाए दो, कुछ हवा बयार लागे इनके सबके, गर्मियान है। ए बिट्टी, तू का खड़ी है के सोचत है? लागत जैसे अपन घर है भुलाई गयो, अपने चाचा चाची का भुलाई गयो। हवा होते खन बदल गयो का बिटिया? का सोचत हो? आओ बैठो बिट्टी। ए बहिनी, तहार माई नाय हईन, तो यह जान जाओ कि हमहिन तहार महतारी होई। आ तोहरे आए गए पहिया हमहिन पानी लेके दौड़ब बिट्टी। ए मलकिनिया, वह जौन प्रॉपर्टी वाला कागजवा लेके गए रहे लिखवावे के ताई, हमें लागत बा कि वही से बिट्टी नाराज हईं। अरे बिट्टी, ओकरे ताई रिसियाओ ना, प्रॉपर्टी श्रॉपर्टी हमें सबका नाय चाही। उ तोहरे बाप के धन रहा, चाहे तू लियो, चाहे तोहरे ससुरारी मनई लिए, हमसे सबसे का मतबल है? तो एकरे मारे गए रहन बहिनी, कि अब तू अपने ससुरारी में रहबो, हियाँ तो अइबो ना, तो हियाँ के सिरजी सम्हारी हमहीं सब है, हमरे सबके नाव कइ दियो। लेकिन जब तुहें नाय मंजूर है, तो कोनो जबरदस्ती नाय है बहिनी। अतना कौनो लालची नाय हन बहिनी कि तहार प्रॉपर्टी लेबे हम। का करबे, हमरे तो वैसे है, तो तोहरो लइका अतना कहीं न पइबे बिट्टी, अपने चीज ली वह बहुत है। रे राम रे राम, कैसे ये सब मिठवाए मिठवाए बोलत है? सब जने एक नंबर के कमीना है, यका हम अच्छे से जानित है। अतना हाली ये सब सुधर जइहैं, ये तो होइ नाहीं सकत। जरूर कौनो न कौनो चालबाजी है। हाँ भैया, ऐसे तो ये सब है नाहीं सुधरे वाला है। ए गवैया, का सोचत विचारत हो? बैठो तनिका भाई, आराम करो। हाँ, उतना दूर से थका मांदा आवत हो घामे में यहाँ। हाँ, मलकिन बैठो। ए मलकिनिया, 251 सीसी तोरे काने मइहाँ डाए भन दवाई हम, अबहीं आय आय करत है तू, कही तो आओ चलो बैठाओ। लियो दामाद जी, तोरे ताई बढ़िया ठंडा ठंडा बर्फ डाल के शरबत बनाए हैं, जीरा, नेबुआ और अजवाइन कुल मिलाए के, नमक, चीनी, हाँ, पी लेबो ना, अब करिए जुड़ाई जाए तहार। अब बताए रे मलकिनिया, इन्हन के नियत हमें ठीक नाहीं लागत बा। काव कहत हू, पी ली शरबतवा? ई कहा तो मालिक, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। अतना हाली ये सब कैसे बदल गए हो? खातिरदारी आपन सबके करत है। लागत बा कि जरूर इनके सबके नियत में खोट है। चलो कौनो बात ना है मलकिन, चाहे बदला हुआ चाहे ना बदला हुआ, हाँ, जब उतना प्रेम से पूछत है तो लाओ शरबतवा पी ली, शरबतवा पियन का जात है। हाँ ठीक है, पी लियो। तेरे पियसियो बहुत जोर से लाग रही ना, तू पी लियो, अब हमहू पी लेबै। लियो लियो दामाद जी, पियो ही, अब एकदम से ठंडाई आई जाए। बहुत बहुत धन्यवाद आप सबका। अरे दामाद जी, कौने बात का धन्यवाद? ई सब तो हमार सबका फर्ज है। आखिर ससुरार में है, दमादे के सेवा सास ससुर ना करिहैं तो के करे? ओ देवर जी, सही कही था कि नाहीं? अरे भौजी, एकदम सही कहत हू, 100 टके के बात। हे देवर जी, हे सरबतवा पिए जात बाय, जाओ हाली से दन्न से फैलिया लेके आओ। पियो पियो दामाद जी, आ तुहू पिया बिटिया, सरबतवा कमी नाहीं है, ढेर के सरबतवा घोरे हैं। चाची, पियसिया तो बहुत जोर से लाग रहा, और बहुत नीक है जौन सरबतवा घोर दिहु। ला हमहू दे दे एक गिलास पी ली। लियो बिट्टी, आखिर तोहरे सबके ताई तो बनाए हैं। हाँ, बढ़िया से पियो, आराम से पियो। हाँ बिट्टी, कल से तो हम सब अतना तैयारी करे हन। हाँ, यह जान जाओ कि तहर सबके राह लखत लखत हमार आँख पिराए लाग। ए चाचा चाची, हम नाहीं जानत रहे कि तू दोनों जने हम सबका तना मोहात है हो। ए बहिनी, हम तो तोहरे मायू दादा से ढेर मोहाइत है तुहें, लेकिन तू आज तक समझे नाय पायू। पियो दामाद बाबू, पियो, ना तो बस सरबतवा गरम हो जाए। पीत है चाची, पीत है। अरे वाह चाची, शरबत तो एक नंबर तू बनाए रही हो। अरे दामाद जी, सोचेन कि पहली चक्कर हमरे दामाद बाबू आवत है, तो बढ़िया शरबत बनाए दी, जौने से एक चक्कर में काम, अरे, जौने से एकदम ठंडा जाए, एक चक्कर जैसे पियाए। अरे मलकिनिया, ई का होई गए? हाँ, लागत है जैसे अखिया अखिया से हमरे धुंधला देखात है। हाँ, कुल गनगन गनगन नाचत है। लागत है घामा में से आयो है, और ठंड ठंड पी लियो है, रिएक्शन कर दिहिस। अबे ठिकाए जाबो। अरे मैया, अरे मैया, ई का होई गए हमरे इन्हा? अरे देवर बबुआ, दवइया असर कइ दिहिस, होइ गए काम तमाम इनका। काहे नाहीं जाते हो फैला लेके उनका सैनिया करवाए लियाओ? अरे भौजी, तू चिंता ना करो, बिना सैनिया करवाए हियाँ से इन्हें हिले ना दियब हम। चल छोटका, हाली चल। ए छोटकी चाचा, देखो हमरे मालिक का का होइ गवा, कैसे ये बेहोश होइके गिर परे? ए बेहोश नाहीं भए है, इन्हें सरबतवा मइहाँ जहर मिलाए के पियाए हन हम सब है। ये गए काम से, धुरिया धाम से जाए चुके हैं। के काम तमाम होइ गवा, टाँय टाँय फुस भए, हाँ, पाइ गए घर दुआर कुल, हाँ, अरे घर जमाई बनई है सरऊ। भले तू अपने बाप के बिटिया रही हुए, लेकिन भाई पहले हम सब है रहन, तो अपने भाई के प्रॉपर्टी हम सब लियब कि तुहैं लियाई दियब? अरे ये सरऊ आए रहे हियाँ नेवासा लिए, जाओ ससुरऊ वहीं ऊपर लियो नेवासा। अरे देवर जी, बतवा के टेम ना पास करो, नाहीं तो ओकर मन बदल जाए। हाँ, सैनिया हाली से करवाए लियो। ले कर हाली से साइन, नाहीं तो जैसे तोहरे आदमी के मार डारे, वैसे तुहूँ के मार डारब। कर भतार काटी हाली से साइन। ए चाची, हम नाहीं जानत रहन कि तू सब जने मिलके हमरे साथे इतना बड़ा धोखा करबो। अरे तुहैं धनै चाहत रहा तो हमसे एक आखर कहे होतू, हम तुहैं 2-4 बीघा चुप्पा में दे देत, केउ जानियो ना पावत। अरे चाची, का प्रॉपर्टी से बढ़कर रहा हमरे आदमी के जियरा? हाँ, काहे उनके जियरा ले लागियो? नीक भवा एके काम तमाम होइ गवा, न तो ई ससुरा जियत तो दियहियो ना दियत एक्कौ बिगहा। सरऊ नहीं के पढ़ा लिखा ढेर हुसियार बनत रहे ये, ढेर हुसियारी देखइबो तो यह दसा हुए। हाँ, बहुत हुसियार बनत रहे। आओ, वहीं भगवान हियाँ यमराज के लगे ही अपन हुसियारी देखायो, हाँ, वहीं कलम चलायो पढ़ा लिखा होई के। ताव ले हालत ना सौंसे इनके ससुरारी गयन, 200-400 रुपया के आम लिहन, केला लिहन, एक आध दर्जन सेव लिहन, मिठाई लिहन, कहन बा खुशी खुशी सैनिया कइ देहें और हमहू सब घरे लौटि अइबे। तौने पहिया ये ससुरऊ बेइज्जत कइ के हमें अपने मुहारे पर से खदियार दिहिन। बहुत ताव देखावत रहे। जाओ ससुरऊ, वहीं यमराज हियाँ ताव देखाओ, हाँ? हम सब तहार ताव ना देखब अब। ए, लखत काव है, करो हाली से सैनिया। करबो कि नाही? नहीं तो भतार काटो, यह सरबतवा पे तुहूँ के पियाई देबे, तुहूँ सुलंठ जाबो। हाँ, कम से कम जिंदे में ना करबो तो मरे पहिया तो करबो। काहे से धना तो लियब तुहसे जरूर है, चाहे जवन मेर। ए दादा रे दादा, हमार चाचा चाची तो सब जने लालची है, कबो हम सोचे नाहीं रहा, कौनो खान अपन जियरा बचाए के भागी, ओकरे बाद में इनके सबका हम काव करब, ये सब कबो सोचे नाहीं है। इतना बड़ा अन्याय किहिन, अबहीं 15 दिन हमरे बियाह नाहीं भवा रहा, और ये सब हमरे मर्दे का जीव ले लिहिन, बहुत बड़ा अन्याय किहिन। यस धन के लालच होइ गई ना सबका, कि वही लालच में हमार सुहाग तक उजाड़ दिहिन। का भिनभिनाते है वो? जल्दी से सैनिया करो ना तो झोंटवा उखाड़ लेब तहार। करब साइन, तू सब का सोचत हो कि तू सब हमरे आदमी के जान ले लियो तो तुहा सबका हम डराई गए? अब तो बिल्कुल ना करब। हो देखो एकर बहिरी का है, एकरे मर्दा का मार डारे तब एकरे तिनको डर नाहीं लागत। ए पकड़ा हो भैया पकड़ो, हाली से सैनिया लिया ऐसे जबरदस्ती। ए हाली से पकड़ो, पकड़ो, मलकिन भाग बाय। जाओ देवर जी, कहन कि हाली से सैनिया करवा लियो, लेकिन नाही, वसे फुसलात रहे कि जल्दी सैनिया कर, जल्दी सैनिया कर, हाँ? जब वो पहले नाहीं किहिस हरामजादी तो अब का करे? कहन ना कि हाली से अंगूठवा छाप लियो, लेकिन नाही, साइन चाहत रहा इन्हें, हाँ? चलो पकड़ो हाली से, नहीं तो भाग जाए बहिरी। हे बहिनी, हे रुक जाओ, काहे भागी हयू? अरे भौजी, अब तो भागी गए बहिरी। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। आखिर ई वीडियो में का भय, एका जाने के लिए एका आखिरी पार्ट जरूर देखो।